काट के बाद। No, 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 no. हो गया पाँच। पाँच है? ये पाँच? हाँ, लेवा, लेवा। हाँ, तो ठीक है, ले चल, काट, चल। अरे मोहन भाई। हाँ भैया, बताओ। का हाल है? बढ़िया है। आज बाल कटवाई लियो? अरे का करी, आज शादी है, बारात में जाना है। अबे हम जिका देखी तन साला बरात है, बरात, बरात है, बरात, बरात है, जाते तुम हो झंड आदमी चल दियो बरात। अबे झंड का जइबे तो तुम्हारे खाए तो मिली है। कोट पैंट के व्यवस्था है कि ऐसन जा रहे हो? नेकर पहन के जइबे का करे? पेटीकोट पहन चले जाओ। जाओ यार, तुहूँ बताई दियो, नेकर शर्ट पहने में कौन दिक्कत है? भौजी पेटीकोट पहनियो, सब कोई देखिए तुमका, ऐसे नेकर पहनियो तो का लौंडन देखिए, ऐसे लौंडियो देखिए तुमका। नहीं तो हमको ऐसे सभी देखिए, सबका पसंद है ये। अच्छा। और का? भाई झंड नौवा तेरे बाल कटवाए हो तो। No, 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 no. ये बहुत बड़ा झंड नौवा है। अरे यार। यहाँ दिखाई, देखो, देखो, देखो। इके सारे घोड़े के पूँछ इतना बार है, घोड़े के पूँछ, देखो। हमें वो देखा तो यार भैया, लेकिन वो रास्ता में मिला रहा है, वो अगुनवा मिला रहा है, इसके बहुत बढ़िया से नहीं। अरे अगुनवा नंबर 1 शराबी, जहाँ 5 रुपया में बाल कट जाए, कटवाए ले। तो वही तुमका बताए जिस 5 रुपया में, तुमसे ही 30-40 रुपया मांगिस होई। हाँ, ये मांगिस होई 40। कै रुपया मांगे बे? 40। हाँ, उनका 40 रुपया मांगे तो इतने कनपटा मारिब ना कि तुम्हारे 40 मेर के काल तक घोड़िया पूँछ वाले बार बन जइहैं। बिना फालतू के अगर मोहन भाई से 1 रुपया ज्यादा रुपया लियो तो। 10 रुपया ज्यादा ना देबे इनका हम। ना यार, 10 रुपया दे दो। शराब एक 5 रुपया में काटे, तुमसे 10 ले हैं। तब काहे वो यार हमसे 30 काहे बतावत हो? हम तो कहू करके 10, 5 तो 5 फालतू बता दिया रहे। 5 रुपया ले को तो बताओ, ले हो कि ना ले हो? 20 रुपया। उठाओ तुम यार, ना करो, बाल। चलो तो उठाओ, तुम रहन दो, हटाओ, जाओ, जाओ। जाओ, जाओ। जाओ। जाओ, हाँ। यहाँ? हाँ। का बात है रे? का बात? 5 रुपया में कटिया कि ना कटिया? ना काटब। ना कटिया? हाँ। हैं? हाँ। ना कटिया? ए, लाओ रे, हम काटी तनी के बात। हाँ, काट। बैठा इधर का, बैठा। मोहन भाई, हाँ। तो काट के बाद आज। काट। काट के बाद। क्यों रे? काट। बोल ले पाँच। पाँच है? ले पाँच। हाँ, लेबे, लेबे। हाँ, तो ठीक, चल, ठीक है, चल, काट, चल। यही का तो आए थे अब हम। अरे सर, ये जहाँ जाओ, वहाँ ठगे ठग मिल जाते हैं यार भाई। अरे, ये महा ठग इंसान है यार। एक दिन हमसे 50 रुपया ले लिए सा, खाली काल तक क्रीम लगवा लिया तब। वही तो हगुनवा डेली डेली आवत है, 5 को कटवावे, वो हमको पता ना रहा, हमका ठग रहे तो 30 बतावत है। अरे हगुनवा कही तो हम शराबी आदमी, 5 रुपया ना, 50 के 5 के चक्कर में दे जाते हैं। अच्छा, वो बहुत ही होशियार नौवा है ये। ये आज तक उसे कहते 5 ही ली था, वो समझा, वो 50 के दे के जाते हैं। हाँ। अरे रुको यार, ये का चीज है, पहले बताओ। ये क्रीम है। ये इससे का होता है? मसाज होता है इससे। कहाँ के मसाज होती है? दाढ़ी के। अच्छा, अच्छा। अच्छा, तुम दाढ़ी की मसाज करे वाले तुम मसाज करो तो। शकल है तुम्हारी मसाज करे वाली? अब का? हाँ? हमका तो नहीं लगता कि मसाज होता है। ये कई रुपए के लावत हो? 100 रुपया का। 100 रुपया का है? 2 रुपया देबे हम। नहीं। अबे 80 रुपया MRP पड़ा है, 100 रुपया तो बतावा। तो हम 2 रुपया देबे, हम ले जाई थी का। ऐसे लेके जी हो। औ का तो का ये इनका थोड़ी ना है कि नौवा 5 लेते तो तुमका लूट ले हो। हाँ, तो दिमाग खराब है तुम्हारा, कटवा, कटवा तो वापस करवा दे तुम हो का। कटवाए तब जी भाई, देखी तो इनकी हिम्मत है ना कटी है। फ्री काटत है का, पैसा नहीं लेत है? तो 5 रुपया ले है तुमसे, बकचोदी ना करो, बाल कटवा। बाल काटे। ना करो, हमका लोग का देर होता है। तुमका देर होता है? हाँ, हाँ। हैं? No, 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 no. अरे मोहन भाई, दढ़ियो सेट करवा लो का? हाँ, तो हम ई सेट करे वाला हुई, इसे का होता है? यहाँ तो लेटरिन साफ करे वाला ब्रश हो। जा यार, ये लेटरिन साफ करे वाले से हमरे दाढ़ी में लगावत हो। 1 रुपया न देबे हम, बताई दिया है। ज्यादा बकचोदी ना करो, सही से काम करो, पैसा लेगो तो, नहीं तो ना लेना हो तो। ये लेटरिन साफ करे वाले ब्रश से तुम्हारी दाढ़ी बनाई दी। देखो तो भैया कौन ब्रश लाए है, जो लेटरिन साफ करे तो वो ब्रश लाए, हमरे मुँह पर लगावे जाते हैं। लगता फ्री पैसा ले हैं। वह दवाई वाली क्रीम लगाए है। ये का लगाए देते यार, ये आटा होगा। आटा। अरारोट हो भैया, इसे no, no, no. तो बारात में जेल के बारात में हीरो लगी हो तुम, सबसे अलग पेटीकोट पहन के। ना है यार, हम वो नेकर हो, शर्ट पहन के हुए। ठीक है, चले जाओ, नेकरे शर्ट पहन के चले जाओ, पटरा वाली नेकर पहन लो, एक ठो बनियान पहन लो, जाओ आराम से बारात में।